अरे बाप रे बाप, अरे बड़ा महकत बा हो, अचरवा खोलते ढक्कनवा महका। आह, अरे दादा रे, पूरा हिंगिया डारे ही उठाए उठाए। आह, अरे दादा, खूब महकत है। अरे तुम्हें तो ये कुल चाही। हे मम्मी, का पढ़ती टोना? अब आजी लगे आई गई, अब ढेर टोना पढ़बू ना मम्मी? अरे दादा, जीरा उरा हींग ऊंग कुल डारे ही हो। अरे इतना महकत है, मना कहत सूंघते रह जाई। आह, अरे दादा रे, आह। आजी कौन मेर सूंघत ही अचरवा? दीदी, क्या बनेगा इस टाइम? अरे रोटी सब्जी बनी और तनिका सलाद वलाद काटी उठी। और यहाँ अचार खटाई सब लैली थोर थोर। हे, मने लाज शरम घोर के पी लिया बाटियो। दीदी के हो, उनसे का पूछत बाटियो भी हमरे जीता है। और मने बताओ, तू ही एक्को टोक ना कहत बाटियो कि मम्मी से पूछो। अरे मम्मी भुलाई गए अपने यहाँ से अभी आए बाटी, वहीं का आदतिया है। अम्मा कुछ पूछे काऊ बनी, काऊ बनी तो बेलाग फट्ट से बताई दिए, तो है आदतिया वही बाय। भुलाई गए रहे, नहीं तो कही थी कि आपस पूछ लिया। तो क्या बनेगा, डिसाइड करिए आप दोनों लोग। काऊ बनी मम्मी? अरे का बनी? दाल भरी। तो दलिया भियावा है? हाँ, हम दाल भियाई दिए रहन और दाल भरी पूड़ी बनी और बखीर। ये बखीर क्या होता है? काहे मने तू बिलाइत से आए बाटियो का, बखीर क्या होता है? एक और कहलू हमार मम्मी गाँव में आवत जात रही तो बखीर नहीं जनती। बखीर किसको बोलते हैं दीदी? अरे बखीर बोलत है वह जौन भेलिया डारी के बनत बा भतवा मा। दूध डारी के बनाओ तो वका खीर कही जाई, और भेली डारी के बनाओ तो वका बखीर कही जाई। ओहो, ये मोरी मैया, अरे बड़की जेठानी बनी है यू, बड़े भौकाल में ही हो, तोहरो शौक पूरा होत है, मलकिन बनाए का। इसे कुल सलाह ले थी। अरे मम्मी पूछत रही तो बताई दिहन। बड़ी बताओ वाली बनी हो तो बताओ रसियाव केका कही जात है? ई तो हमहू नहीं जान पाइब। अखीर वखीर सुनत रहन अपने अम्मा से। तो जानो तो कुल जाना करो, तब जेठानी कहाबू। ये तो कोई बात नहीं हुई कि हर जानकारी रखो तभी जेठानी कहलाएंगी। तनी तू तो ना बोलो हमरे बात में तो। भाई मार के जहाँ खड़ी हो खड़ी रहो, तू नहीं बोलाइत है। हे आजी, काहे आंटी का डांटत हियो? अरे तू ऐसे बियाह गौन हो जाई, अपने घरे जाबू तो तोहरो बुढ़िया डांटी। काहे आंटी का डांटत ही? अरे बच्चों से तो प्यार से बोलिए। फिर टुपकी तू हमरे बात में, हमरे बीच में ना आवा कर, बता दीत है। तो दाल भरी पूड़ी बनाने के लिए पहले क्या करें? अब हम का बताई, अगर मुँह से कुछ निकरी तब मम्मी बोले लगिहैं। बताई दियो हो मम्मी आपे। ए, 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 तमीज से बोलो हो, ना कहो। काहे बताई दी? पहले तो आई है, पूछी है क्या बनेगा तो टप से जवाब दियो है, रोटी सब्जी सलाद। मुँह में दही जमावा रहा तब ना इज्जत करे के रहा, बड़ी बड़को कह देती मम्मी से पूछो। अब तो जेठानी का बड़ा फर्ज निभाई, दन्ने से बताए का बनी। अरे हऊ पतोहिया रही ज्योति, तो हम ही से पूछे कि मम्मी क्या बनेगा, तुहसे एको जबान पूछत रही? अरे तो वह बड़े दूर के चली रही, मैं नाई सोचत रही कि लाओ जेठानी से पूछ ली। मन के मन में बड़ा तिरकानी रहत रहा, तब सोचत रही कि सासू से पूछी, सासू ये माने कुल है। और इनके मन में तिरकानी नाई है तो पूछ ली ही। बड़े दूर का मक्कारी ने रही, तब नाई कब्बो हमसे पूछत रही। अरे बपई, आवे, आवे तो कह दे तू ऐसे ऐसे कहत रही, नाई रहू। कहल नाई जात, हम डेरा नाई बा, साफ बात बोली था। मैं तो मुँहे पर बोल दिए, एकदम फरियंग का बात करब, कौनो गलत नाई कही था। वह जानत रही कि ससुइये ले कुल बाय। ससुइया का फुसलाए रहब तो धन दौलत मिले खा ससुइया से और जेठनिया से काव मिली? आधा लैली। आधा कुल मिलल लेकिन मक्कारिन देवरानी ना मिलन। यह घरे हरदम झगड़वे हुआ था। अरे करे निमकिया, अब की दुनिया पढ़िया त गए, त गए ननियौरे बिगड़ के चली आ। मने बताओ, ई कुल नाई कहत रही, आजी आजी कहत मुँह खियात रहा, हाथ दबावे, गोड़ दबावे। ओहो देखो, एक एक ठुटी बोली, खड़े खड़े यही बोलत बा, मने दुनिया पढ़िया। वही गए, वही बिगड़ गए। वो तो मम्मी संसार के रीति है, अगर लड़के ननियौरे से आई गए अपने घरे, तो ई सारा लांछन वही ननियौरे के मनइन के ऊपर लागत है कि वही गई बिगड़ गई, वही गई है सीख ली, हऊ सीख ली। बताइए माता जी, कैसे बनेगा दाल भरी पूड़ी? हम नहीं जानी, जो अपने मन के करो जैसे बनत हुए। बताओ, एक बार आप कह रही हैं हमसे नहीं पूछती हैं और पूछो तो ऐसा जवाब। अरे का होत है हो? अरे आओ आओ, तोहरे भर कमी रहा। अरे ई तो बड़ा बढ़िया अचार है हो, बड़की पतोहिया के यहाँ से है का? हाँ बाबा, हमार नानी बनाए रही। अरे बताइए आप लोग जल्दी, हम चले बनाए। अरे चलो अब्बे आई तो बाटी, अकेले बनावे वाला चीज नाई हुआ है। एक दुई मनई रही तो हाली होई जाई। अब पिसान सान ले आई, केउ दाल छौंक दी, केउ भर दी, केउ बेल दी, केउ छान ली, ऐसे कइ लिया जाई। ओहो, अरे मोरी मई, अरे दादा रे दादा, अरे हमहू कब पतोह बन के आ रहन, हमरे आगे पीछे कितना देवरान जेठानी रही हो, अकेले बना खात रहने, पूछ लो जागिर के बाप से। अरे करे दियो कुलिन का, अब दोनों मिली ना करे तो यह कबू कोनो करतो नाई ही। 1 घंटे से पिताजी यहाँ हम खड़े हैं और पूछ रहे थे क्या बनेगा, बस दीदी जल्दीबाजी में बता दी रोटी सब्जी सलाद। अब माता जी गुस्सा गई, कहीं हमसे नहीं पूछी, और जब दोबारा माता जी से पूछने लगे तो कह रही है जो अपने मन का करो। इहे तो इनका आदत खराब है। अब बताओ, अब एक दाई जो कुल प्यार से पूछो तो बताई देक चाही तुहैं। अरे भला भाई तो शुरू में पूछे हुए थी, शुरू में कहती दीदी क्या बनेगा, हमसे नहीं पूछ पावत रही। तो जब शुरू में नाई पूछिस तो नाई बताई, जा अपने मन का करें। जाओ, जाओ, ये बड़की पतोह, जाओ लपटिया के दोनों जनी बनाए डारो। हम इतना काम कभी अपने मायके में नहीं किए हैं, लेकिन हम दीदी की वजह से कर रहे हैं कि अभी गर्मी में अकेले उनको करना पड़ेगा। अरे बहिनी, गर्मी हुए चाहे ठंडी हुए, दादा बिना बनाए नाई छुट्टी रही। हम तो सधी बधी है यह घर मा कुल करत रहन। अरे ऐसे कहियो कहियो तरकरिया वरकरिया काटी, कटहर वटहर लइ आवे और हँसुलिया से चकुइया से अंगुरिया कटि जाए, लेकिन तब्बो बर्तनवा माजी मारे डेर के पिराए, और लेकिन केहू से कह नाई पाई। हमरे यस काव केउ झेली, बहुत झेले हई। हे मम्मी, रोयो ना, भाग चलो नानी किहाँ। नाई बहिनी, रोइत कहाँ है? जब रोइत है तो आंसू गिरत है, आंसू कहूँ थोरो ना गिरत है। नानी किहाँ। अच्छा, हम चल रहे हैं किचन में, अभी आपको टाइम मिलेगा तो चली आइएगा। हे उजागिर का अम्मा, हम जाइत हो पांड़े किहाँ तनी काम से। जाते नाई का परमिशन लेत हो? मम्मी, चाहे बतावा जाए का अचरवा खटैया कुल धई दी? अरे दादा रे, अरे रहा दे तू, अचार अचार धरे का हम धई दिया, जोगाई दिया भाई। अरे एकरे ताईं तो तू होशियार है। हे आजी, मम्मी फिर पढ़ी टोना। अरे टोना पढ़े चाहे टानी पढ़े, उन्हें पढ़े वाली तो आ ही सब है एक ओर से। ये का निमकिया का तो सिखावे के परी, टोना टोना करे रहती। आई मम्मी, का मम्मी? कुछ नहीं, जा बाहर खेल। जाइत बाटी, कहू जगह के धई दे, थोरे थोरे दियब सब जनी खाए का। ओहो खाली एक महीना लगातार दियब खाए का, ओकरे बाद मा नाई दियब। धई दे कहू परा रही, नात बात करती नाई, नाक कट जाई, खरखट्टा घर में हुए के चाही। ले जा तू तो, हमार महतारी बनाई के हम खवावत ही, कोनो तोहरे सहारे नाई आई। एक दुई डब्बा और लिहे आवे के रहा। अरे हऊ तोहार महतारी मिठका मुरब्बा हवा, अमवा का अचरवा बड़ा बढ़िया बनावेली। अरे धई के खाओ साल भर, ओके काहे नहीं बनवा के लायू? अरे अम्मा, हमार वैसे दुखैल मनई है, उनके मूड़ उड़ पिरावा कराला, तबियत नाई ठीक रहत, इतना तो बेचारो किन्हा से कई दिहे रही। अरे थोड़े मिठका बनाई देती तो बेराम हो जाती।